हमार बहुत पिरात बा, लागत मोच खाई गई का। हाँ, हला, उगा परेस कहीं ना। क्यों रे? अब काल सवेरे का आए हमरे मोहना में लियाई देबू का, ऐसे फेंक देबू मोहना पे हमरे। तोरे ऊपर फेंके है क्या? मोहना ना तोरे फेंके है। फेंक तो देहू, कुल जोर लगा रहे, वो छूट गया, बतावत हूँ कि मोहना ना फेंक। देखा, जल्दी जा परेस कहीं ना। हम परेस उरेस ना करब, जा कहीं कतौ और करा लें। देखा तो अंगुरी काले से मोच खाई गई, हमारे इतना पिराता। एक्को दाई पूछू नहीं का भवा भाथिन तोहरे। का हमें बताए रहू का? कैसे कैसे बर्तन माजे, चूल्हा पोते सहिते। अब चली, अब साड़ी प्रेस करी। हाँ, देखा जा प्रेस करना, सब ना विदाई बाटे है। विदाई बा तो उनसे खुदे कह ले ना, देख महीने आइन बैठ के खाते थे, न को काम न धंधा बाटे। अब अंगुरी हमारे इतना पिरात, हम कैसे पकड़ करबई? आपन तो कैले तू तो। नाही ना कह पाई, तबे आवत रहे तोहरे लगे, चल तू कतौ का बैठवा उठवा दे तू अंगुरिया। तो जा करना पहले, परसों कैला तब चली जाए। अरे तो तोहार दिमाग खराब बा, कैसे कह लेबो? हरदम बतावत है, तबो कह दू जा कह ले, कह ले, कैसे कह लेबई? जा वहीं कह दे अपने बिटिया से कह ले, अपन जब उनका जाए बस सवेरे, नहीं तो रहतिन तो कह दे जब ठीक आते। अरे जा कहीं ना उठा। हमार पिरात बा, कैसे कह ले हैं? चिल्लावा जिन करा तो आराम से जाओ का कहीं ना बचाए के। बचाए, बचाए तोहर से फैशन है तो लाग रहा था, तोहे तोहरे बिटिया के इनाई के दुख समझ में नहीं आवता। 20 दाई बतावत है, अंगुरी पिराता, पिरात बा। ए, तो फैशन तो हूँ बाटू बैठी। काज है, धीरे धीरे ये लुगरी थमाई दिहे और चुंगरी फुंगरी साड़ी देहे हो पहने के, बिटिया गऊ इतना निक के साड़ी हो, अबे प्रेस किहा बा, इतना मस्त लाइट बा, और जा प्रेस कइला। अरे तो पुरान ना होई, पहिरत पहिरत। इतना हमरे ना जांगर बाटे। चूल्हा करा, बाहर करा, खेतों में जा, रच के आराम करे के का है, और अंगुरी पिरात बा, दूसर मेहरारू होती सोचते उठबे न करती, जा तो कर तू। दिना भर सोते रह, कौन खेतवा, कौन लाड़ी ढकेलू है तू? काहे ना लाड़ी ढकेले है? इतना कुल लिलगाय तोड़े रही, जोन्हरी के बीन बीन लियाए है, बाले भैंसी ना अरे भैया, हम तो दूसरे से बिनवाए है कुल का। तू कब चली जाऊ? सुबेरे ही हम गए रहे, जब सोई रहू तान के तबे गए रहे। का झूठ बोलत हो, हम दूसरे 2 बजे अरे दूसरे से का, जा अपने बिटिया से पूछ ल, गए रहे कि नहीं गए रहे। चला पूछ ले भाई है। जा पूछ ही आवा। इतना अंगुरी पिरात बाटे। अरे तो का विदा करत हऊ, कह दे, का महीने रहे बनवे खियावे, अंगुरी पिरात हमार जाई है 4-6 महीना में। इहे तू चाहते बाटू है? तबे वो भगहिन लागी रे, इतना दिन त नाई गई है। चाहते हो कि हमार के वो हमें बनवे खियावे, आराम से ऐश करी है। जब तक बना बना पाइन तब तक ली लीन। आप सोचत हईन भाभी खाते में लगत, अब सीधा रास्ता ससुर देखत। तब का करी है? अनवारा के बैठा जैसन कर्तव्य बा, ये कर्तव्य रहे तो जेठनिया ना 4 दिन में ना तो वही लुक के कहीं तागू दे, चल फिर ही। अरे तो के जेठान हो, हऊ है? नाई त हम ऐसन नाई करी, जंगल चोट्टी नाई है, जौन काम रहता करी थे। तू जंगल चोट्टी नाई हऊ है? ऐसन त हम महतरिये नाई देखे कि बिटिया के पवादा तना लड़ाई करे। हम लड़ाई कहाँ के, तो हम परेश करे कहाँ दे हमरो भौजाई है, हमार महतारी त जब जा बिट्टी, हे कमवा कैल, हाउ कैले, तू तो कहबू नाई बिट्टी जिन कर, बैठ के खोख ही हैं, खटिया तोड़े आवत ही हैं। जा। अच्छा, एक बात पूछी, बताऊबू? का? झूठ जिन बोलो। ए, का पूछत हव? हाँ। ओह दिन गई रहू। हाँ। सोनरा के यहाँ कुछ ले रहू, पायल ओयल का? पायल बनवाए रहे। के के बनवाए रहू? बिटिया बदे का। और जब हम बनवावे के है, तोहरे पैसा ही नहीं आई बा। बरे दुल्हन पैसा ना आई बा, आए रहा जोताई बोआई में लग गा। बिटिया बिन तोहरे बड़ा पैसा होई गया। अरे, तो एक दाईं तो हम बनवा के दिहे रहे ना। कहिया बनवाए रहू, एक दाईं, एक दाईं करे हऊ। बहुत दिन होई गया। आए जा तू, झूठ बोले बिना लगी रहा तू। ई ना, जब उनकर आदमी कमात है, का जरूरत है बनवाई दे? ए, तो बिटिया ना आई ना। बिटिया, बिटिया काने में बनवाई दे, उनका मीना पायल, हमें चाहे हम के काखे बनवाई दे, हमरे पायल ना आई बा। तो तू का बिटिया दे रहे, तोहे काहे बहुत तकलीफ होता है? तकलीफ ना होए, पतो पहन पहन करे, तू बिटिया साथ बात देत हो, बिटिया लेके जाए आवत नहीं है से। तो हम पहन नहीं इतना बड़ा बड़ा तसला दई दू, इतना बड़ा बड़ा कटोरा रहा पितरी दई दू, हमें का दू है? तो कुल नैहरे के बर्तन हमरे दई दू। अरे तोहू जा नैहरवा से ले आवा ना। तो नैहरवा के कमैया हमरे रहन, जौन नैहरवा वाले देहरन उहे कुल रहा, जौन उठाई उठाई गाद अरे दू। तोहू जा अपने भौजी वाला लेके आवा। काहे हम सब कैसे ना जात कि जाए, हम लालची ना है, जाए अपने भौजाई वाला ले चली आई। भला तोही ना ललचाही बाटू। हम ना जानित, हमें पायल चाहे, हम उ बनवाई दे, ये समय चानी सस्तान बाटे। चानी सस्तान बा, पायल बनवाई दा, हमें चाहे पायल। ये तो झगड़वे खाली करबै क्या तू? का झगड़ा करी? अल्लाह अपन साड़ी ले ले, हमारे से परेशान ना करता। कहाँ पे इतना फाने हो तस्वीर हो? आई बैठा हो, आई बैठा हो। का है बताओ? ए देखा ए का कहा है? काहे कि भैया का परेश का नावा? तो हाँ, देखो। तू कैसे मेखने बैठा था? सीधा बैठा हो रहा भाई, अब ऐसे कोट छितराई लिया। किसका और जवान बैठा? इहाँ बैठते ना। कपड़ा गंदा था, दूसरे दुआर देख बैठे। हाँ, तो जाबत वीडियो में आओ, चाहे दूसरे दुआर देखा था। अरे, कुल आवाज जात। अच्छा, आवे चाहे माई। ओ, देखा था ना? कपड़ा दिए प्रेस करे के। हाँ। काल बिट्टी जाए हैं। ते ए भैया प्रेस नाहीं करत है ना, हमसे उल्टा दाई झगड़ा अंगुरिया करत है। तरकी बा, वो बहुत पिरात है। तब प्रेस का अंगुरिया से करबू का? अरे, तो ऐसे कैसे पकड़ाई, मोच खाई के बहुत दर्द होत बा हमरे। तब तो हमरो प्रेस न किया होबे। नहीं, नहीं की है। जवन भैया तोहसे पूछे क्यों रे? बनवा दी है बिट्टी के। हाँ। बताई दी, वो झगड़ा करत है। तो का हो बनवा दे हो? तो हमरे पायल ना आइब ना। अब बिना बताए अगले साल जब माई से चोरी छान तोहे बनवा रहे तब? जिन बतावा, चुप रहा। चुप रहा, बहुत देर से बिटिया कितना ना दे जा, जितना दे। तू ना बोल, नैहरवा में अपने। कहाँ पायल बनवाए रहा हो हमें? नहीं ना बनवाए ये रहे। है, दोनों जने झूठा ही बोलत हैं। हमरे चोरी से तू पायलवा बनवाई था, तब इतने लड़ाई करता है। रहा नहीं माई, मुझे मत मौके पे रोत रहे, नहरे जाई रहा। हमके चल अच्छा, माई ना बताओ, हम बेचारा बनवाए दे। सही बात, केहू के ऊपर भरोसा ना करई है भाई। अब चांस पाए तो पोल खोल दी है, अब हम चोट्टिन होई के। ए, केतना लड़त हो फिर? काहे बिटिया के देत हइन त लड़ब ना, तोहरे कमाइए देत हइन ना। तू बिटिया हो, तू कमाई लेके आवत हो। केहू कमाई लेके आवत है, हम अपने बाप कमाई लेके आई है। तोहरे जैसन मेहरारू कुल पूरा घर बिगाड़त है। काव घर बिगाड़त है त है? अरे माई चाहे जहाँ से बनवा दे, तोहे तकलीफ का बा? तोहे ना मिलता पहने ओढ़े के? आइन त 2 महीना खाली बैठ के खाबे करिन ह, अब तीन ठी लुगा देत हइन, हम एक तो ठो देत हइन। कमाए के हम लियावत हई, हम तो नाई कमाओ कहे बैठ खात हई। तू अब हमरे बहन सुना पहले, हमरे नैहरों जो इतना बड़ा बड़ा खोरवा रहा, हंडवा रहा ना, उहो देत हइन। तो दे दे ना। तो बियाह शादी पड़ब का? बियाह शादी पड़ब का? हमरे बेटी के नहीं है। अगर ओमा माई खुशी बा तो करे दे ओका। हम आपन ना देब ना, जाओ ही खुशी ला खो। आपन नैहर रख दे। काहे नैहरे रख दी, ही रहे हमार, हम देब ना। माई जिंदा बा, कुल चीज माई के है। माई का है, बहुत तू बोलत है, तो से माई बेटवा कई तारे था। हमें कल कई ना आवा ना हम ना करब, उठा के फेंक देबै। ए नहीं दे, जा बहन कराई लिया, हमें बड़ा बहन के, बहन, बहन, बहन बड़ा मानत। दे माई, कपड़ा हम प्रेस कर देबै, और जवन चाहे तवन तो बिटिया बनवा दे, कौन दिक्कत ना है। आवत ही है देवाई। पैसा कम हो, पैसा हम देते होगा। यही रख लेता ना अपने बिट्टी के कि हम चली जात जे जरे ओका उजरवे चाहे। चला पहले कहा था, ओइ ला कि है ये है। तो ही ये सिखावा। अब देखा, चोरी चोरी कुल बनवाए ये सिखावा, हाँ, तोहरे नाते हमरे दू जने में झगड़ा होता। वही के नाते इतना लड़त है हमसे ना। ना बिटिया मंगाए हो तो ना झगड़ा होता है। हमरे नैहरे का हुआ है। ए नहीं, इतना का चीज कमी बा नहीं, तब लड़त है। का बा, का बा हो? दू चूड़ी पहिन ले है, अच्छा। गटाई में पतील के बनवाए दे, का बा? ना पहिना, ना रखत, हमार कौन दोष मम्मा? इतना बड़ा बड़ा तू काम चला, आज ही हम पायल बनवावा। अरे भाई, कुल बाटे, मान ले, पहले घिस गया था ना, ये तो कुल पहनत ना बाटे। आज चला तो हमें पायल बनवावा, कुछ नहीं जाने। इतना बड़ा बड़ा काने में पहले है। जौन पहले वाला पायल बा, वो निकाल ले। इतना पतील पायल बनी, कोनो पायल है, आखिर छोड़ा। जो हम बनवा रहे, ई नाई है। यही है। हाँ, यही है। इतना मोट तोहार चले तो उहो बेच के दे दे बहिनी के। और बहिनी एक दे भी तैयार रहा था। यही तू लेके आओ। हम का लेके आई? हम तोड़न जाए था अपने माँ भाई के नाई बता, कद नाई हमें देबै करा। तार बहिन तो मुँह उठा उठा कुल मांग लेती। कुछ ना मांगते। तार बहिन ललचाई है, तो से मुँह के लागे हम जाते। और तू? तू ना ललचाई हो। तू ललचाई, तार माई ललचाई, तार बहिन ललचाई, हम ना ललचाई। जा, निकल जा, पतली गली से। चल माई, तोका जन देखो तब देखे, कौन दिक्कत ना बाटे। कमात ले कौने कामे आए।